के चला जाए। रखा दा, रखा दा, रखा दा। यार सूरज भाई, बहुत तेज भूख लगा यार हमरे, का कीन जाए? जाते कुछ बिस्कुट उस्कुट लेके खावा जाते यार। हाँ, तो लाओ, पैसे वैसे तो जाए लेके आई फिर। अच्छा, ले ठीक है, ले 5 रुपये, 5 रुपये ले, भान से जा लेके आओ यार, बहुत तेज भूख लगा है। ए भाई, हमका 5 रुपये तुरतुरे दे दे। तुरतुरे ना कहते न, ओका कुरकुरे कहत है। अरे जौन कहत हुइये, लावा दे। बाबू, यार पता ना का करता है यार, भूख मारा आदमी कलबलाता है। अखिलेश। ले भाई, ले, ले, ले। से यार भाई, जोन बिना चलावता है, कौनो जरूरी है भाई, झोंक देता चला जाए, भैया, कौन लड़ जाए? आवत है, का करी हम? चला यार, ला जाए, लेकिन भूख बहुत तेज लग रहा है यार। पहले खाई यार। ना घामे गर्मे मऊ दौड़ते गए, का करी? जानते यार, का करबे हैं। लेकिन आधा मऊ चाही। हाँ यार, मिले यार, लाए देब यार, इतना तो चोतिए थोड़ के तोका न खिया हुआ। अच्छा, ये बताओ यार, पियासो लागा यार, पानी वानी मिले कि ना, कुछ लाए व्यवस्था हम उसका? जानत रहे, तबे हम देखा यार, गिलास लेके आए ही। हाँ, जा भर के लावा, जल्दी जा लावा, पानी लावा, तब तक हम ये तो आज ही आवत है। हाँ, हाँ। ले भाई, हाँ। तो हमारे हिस्सा? अरे, कहा तो आधे रखे तो ही। साला मार दी, खुद बताई मैं कम चली तो घरे। कैसे रोता है यार? अरे यार, राम राम। कुरकुरे खा ले यार, सूरज हमका मारे नहीं यार। कुरकुरे का यार तोका मारे नो? हाँ। अरे यार, लौडिया में इतना पैसा बर्बाद कर देता है यार, वो जौन अट्टा है, और तोका 5 रुपये ताई मारे, कुरकुरे ताई। का कहता लौडिया करता है? अरे यार, पूरा गाँव जानत है यार। चला ठीक है, देखा फिर कैसे उनका हम लौडिया फांसी थी। चला। चला, चला जा। चला देखा प्लान। अब वहीं बैठा फिर प्लान बनवा जाए, जानता है? हाँ, यहीं बैठ के तो। लेकिन जौन कहत रहा है, लौंडिया ये सही करत है वो। बहुत करत है यार, ऐसी पूछा चाहिए। हम देखी रही बतलात रहे। कहो। हाँ, सही में। इनका लौंडिया में फांसा। इनका मजे मजे जानता है, अपने जाल में फांसा और दो ही लिया। धीरे धीरे। सही कहा था। इनके पैसा कौड़ी कौन रही, इनके एकदम कंगाल कर देवा जाए। जौन 5 रुपये ताई मारे हैं आए, हाँ, दिमाग एके बदला लीन जाए। हाँ, दिमाग हम लगाउब, काम तोहका करे के है। ठीक है। ठीक है, देखा, इनका जाल में से फंसावा, ये लड़की से ज्यादा बतलाते हैं। हाँ, ये अब तो तू लड़की का आवाज निकाल लेते हैं, हम तोका सुने यही। हाँ। ना? ठीक है, फोन लगावा जाए और उनका फंसावा जाए, लेकिन अपने फोन से ना लगावा, ना फंस जाए। हाँ, तोहार नंबर वो चिन्हत होई वो। हमार नंबर उहे तो कहते, उ जान जाए ना, तू लगावा अपने नंबर से। हम अपने मोबाइल से। हाँ, नंबर लगावा। ओकर नंबर हम बतावत ही, देखा। बतावा। 14143714। 14143714। अरे होत है, आठ अंक होइ गया है। 10 अंक के होत कि आठ के? अरे और बतावत है दू ठी। बतावा। अब जितना उचित समझा उतना जीरो लगा लिया। जितना उचित समझी। अरे कि मतलब दुइये ठी तो लागे, दुइये ठी कम है। हाँ। यार तू इतना ना समझते हैं, दू ठी जीरो लगाओ फट से। फोन लगाओ, जैसे उसे बताया है, बतलाया। जान ना पावे, जान ना पावे। यार, पता ना के के फोन आवत है यार, देखित है यार। हेलो। हेलो। हेलो, हाँ बाबू। यार, लड़की के आवाज आवत है, बोलत ना है, पता ना है के आटे यार। चला देखित क्या। हेलो। हाँ बाबू। हाँ, के बोलती है तू? हम तोहार फ्रेंड बोलते ही। हमार फ्रेंड? हाँ, हम तू दोनों जने साथे पढ़त रहे हैं। साथे पढ़त रहे हैं? हाँ। तोका हमसे का चाही? हमका तोसे कुछ न चाही, हम तोसे मिले चाहत ही। अरे राम हो। कहाँ मिलबू हमका तू? हम तोका वहीं शाम के 6 बजे अंकित के महुआ के तीरे मिलब। अरे राम हो, आ तो काम बन गया। चला ठीक है, मिला जाए। सुना। हाँ, बोला। हमार समोसा खाए के मन चाहत रहा ना। अरे यार, समोसा का, तोहरे लिए हम जानो दे सकी थे यार, समोसा का चीज है? हमका जीव ना चाही, हमका उहे समोसा खियाई दे। चला, तोका समोसा खवाई देबे, जब तोहार समोसा खाए के मन है तो। जानता है, समोसा लाई के वहीं अंकित के महुआ के तीरे धई दे, बस चला जाया। हम शाम की ऊपर 6 बजे मिले। चला ठीक है, हम समोसा धई चला जाबे अंकित के महुआ के नीचे धई के। हाँ, जा खरीद के लावा समोसा, वहीं धई के हुआं से चला जाया। चला ठीक है, हम आवत ही तो समोसा आज खवाई जा, तो धई के वहीं अंकित के महुआ के तरे चला जाबे। चला ठीक है, चला आवत ही हम। ठीक है। आने वाली है। सही है ना? हाँ, सही है। अब जानता है, काम होइ गया ना? काम होइ गया है एकदम, बहुत सही फंसाए ही। ऐसे इनका मजे मजे दुहाई के है। जब इनके रुपयो न रहे ना। आज समोसा मंगाई, कल और कुछ मंगाओ। कुछ कपड़ा अबे मिले थोड़ी जाबे इनसे। हाँ। बात एकदम लास्ट में मिले जाए। अरे यार, इनका खाली उहे बस बे, उहे मुड़िए पकड़ पाए है पुलुइये। बस, बस। पकड़त रहा, गोड़वा तक एकदम खींच ले। हाँ। जब इनके कुछ रहबे नहीं करे ना, तो कंगाल हो जइहें। रिचार्ज भरे के पैसे न रहे, जौन भाई 20-20 ठे मोबाइल चलावत है। बस, बस, बस। चला, चला, चला। चला, चला, चला। समोसा खावा जाए पहले, खावा जाए, मजा आए। लड़की बहुत बुरी चीज है यार, जहाँ बुला ले लड़का हुआँ चला जात हैं। देखा जाए, काय पिड़ो वाह यार, वाह, वाह। No, no, no. लागत है गोड़ो हाथो टूट गए नहीं सबके चक्कर में। अरे माई हो। No, no. यार सोचे रहे मिल लेब यार, लागत है मिलऊ न पाउब यार, वही लूल लंगड़ा हो गया है। और देख ले लूल लंगड़ा कुछ न करे भाई। चलत ही समोसा रख के चला जाए, देख ली पहले केउ देखत तो ना आया है दूर तक। ना ही केउ देखत ना है, चलत ही रख के चला जाए। बाद में फिर कबो मिलब नहीं, देख ले लूल लंगड़ा है, कबो हमको पूछबो न करे। जात ही अब। जाता, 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 जाता। चला, चल, चल, चल। No, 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 no. खत्म है ना, खत्म करिए, अगुआ नहीं है। ए यार, एक के दे दे, नहीं बताए दे यार। हमहू खाबे। दे दी। दे दे यार, एक के दे दे, नहीं बताए दे, सब खेल बिगड़ गया यहाँ पे सब। ले, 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 ले। दे दे यार। लेकिन मुँह कबो डोरा टूटे ना चाहिए, ना जान ला जौन लेथा, लेथा मार तो मार तो फिर। मारा भागा के चलो, ठीक है, बताओ भाई। देख ले, चला का है, ज्ञान है तो ये ज्ञान है। आज ये, आज बात लग न पाए। No, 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 no. कैसे ये बानर खाता है, इसे आँखें न देखे होगा। मुँह लग गया, भाग चल करो। थानों के खाओ थे, अब जान लाइन कैसे ब्लैकमेल करे पे आए। चलो, चलो, चलो। आपकी काला जाम मंगाओ। ठीक है, ठीक है। चलो भाग चली। चलो। भाग चला, तो लुकाए खाई जाए वहीं। और क्यों देखिए? कहाँ मुँह जताऊ लेबे का? भाग, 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 भाग। मंगल भाई, एक दाँव फोन लगाओ यार, एक दाँव लगाओ यार। हाँ, एकदम दलिद्दर है का यार? अबे खा उठते यहाँ यार, इतना जल्दी जल्दी हाफन जिन करा। ज्यादा लबलबा जिन, नहीं उ शक कइले। और का? इतना जल्दी जल्दी नहीं मांगे जात। खियाए, उ लड़की बरे जीव दे दे। बहुत लड़की कूद गया है का जान ले। टेंशन जिन ले, आप देखा, आज समोसा खाया है, हाँ। कल तोके बताई ना, रसगुल्ला मंगवाऊ। ओकरे बाद अपने सबके कपड़ा उपड़ा ना आऊ, बहुत बड़ मनई है, कपड़ा लत्ता खरीद के दे। सही कहा था यार। बता देब ना, अब लड़की के आवाज बोला, कह दे, "हमारे भाई का कपड़ा ना आने।" तोहरे भाई बरे मंगाया, पहिरिया तू, हमहू सबे, तीन तीन सेट मंगाया, तीन में लहा घूमब चमकाए के, उनसे हमका तोका बड़ा होई के है बस। ठीक है। ठीक है ना? ठीक है। दिमाग से काम करबा तो होई है, अब गदहा के बुद्धि धरे रहबा तो गदहा रहबा। खाली वो खाए से मतलब नहीं रखा, तनिक दिमाग को इस्तेमाल करा। चला, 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 भाग चला ना, अगर कौनो आ जाए, कहीं इनके सब एक मीटिंग होती है कौनो, समझे? ठीक है, चल। चला ही बाबू रह गया कहीं। ठीक है। बाबू रह गया कहीं से तालाब किनारे किनारे भाग चला। तो भाग, ये तो बताया जिन तय। हाँ, बताओ।